सुराही लचकदार बना किसने सजाया, सुराही लचकदार बना किसने सजाया? मम्मी ने सजाया कि पापा ने सजाया? मम्मी ने सजाया कि पापा ने सजाया? है दोनों का आशीर्वाद बना किसने सजाया? है दोनों का आशीर्वाद बना किसने सजाया? ललका जिज्जी, ए ललका जिज्जी। अरे, ई तो जैसे दखिनही हुए। अरे ललका जिज्जी, हई हो घरा मा? हाँ हो दखिनहा बहिनी, हई घरा मा, आवा, आवा, चली आवा। चले, तू हियाँ बैठी हउ ललका जिज्जी? ए बहिनी, अपने घरे दुआरे में बैठी और कहाँ जाई हो दखिनहा? जा ललका जिज्जी, एका नाई हम कहत हई, तोहरे कुछ सुधि बा कि नाई ना? बहिनी, केथू क सुधि, हमरे तो कुछु नाई ध्यान बाय। जा ललका जिज्जी, गंगापुरा हक पतोहिया न देखे चलबू? अरे हाँ रे दखिनही, हम तो भुलाइन गई रहे। रह जा बहिनी, बूढ़ा के बलाई कह दी घरा देखे तिनची, आ चली अपने सब देख आवा जाए। हाँ, बताई दे बूढ़ा से, मुँह देखावो ले लिया, का देबू दुलहिनिया का? अब का दियब बहिनी, पैसा वैसा दे दिए और का दियब? हाँ ललका जिज्जी, हमहू 21 रुपया ले लिए है, चलत है उहे दे दियब। 21 रुपया नाई न बहिनी, हमरे 11 रुपया धरे है, वही तक हम चलत है उहे ले लेबै, और उहे दे दियब, हैं, नहीं तो। अच्छा चला ललका जिज्जी, नाई दिए रहे होती बाटे, अब है बड़की जिज्जी खिया चले के बा। बड़की जिज्जी, हो देखा भाई, हमरे ध्यान आवा, बड़की जिज्जी तो गई धान काटे। ले अब बनी। अरे उनका ऐसा नाई जनात रहा है कि दुलहिन देखे जाए के बाद चली गई धान काटे। अरे दखिनही यही मोहरवा पर की हमरे गई जरे जाए, हमरे तिनची सुधिन ना भई कि हम ही बताई दी। अब चला उनके पीछे लागा आधा घंटा। तो का भवा, चला वैसे चला जाए, वैसे बलाई लिया जाए, वही खेतवा में तो होई है। अच्छा ठीक बा, तो देरी ना करावा, चली। हाँ, चल, चली। चला गंगापुरा हौके पतोहिया दिया खियावा जाए। चला गंगापुरा हौके पतोहिया दिया खियावा जाए। दिया खियावा जाए हो, दिया खियावा जाए हो, दिया खियावा जाए। चला गंगापुरा हौके पतोहिया दिया खियावा जाए। ला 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 ला। अरे जाए, ई धान पिसान का जनी कहिया वराए। ए, नहीं तो काटत काटत दिमाग खराब होइ जात बाय। खैया ब खेत फनाए बैठी है बूढ़ा, ये केहू हइये नाय, अकेले हम ही मरी। जीव जरीगा, हो जीव जरीगा, धान की कटाई मा जीव जरीगा, जीव जरीगा, जीव जरीगा, धान की कटाई मा जीव जरीगा। पहिले एका कटुआवा, फिर बोझा बंधुआवा, तब लइके चला फरुआ रे मा जीव जरीगा। पहिले एका कटुआवा, फिर बोझा बंधुआवा, तब लइके चला फरुआ रे मा जीव जरीगा। जीव जरीगा, धान की कटाई मा जीव जरीगा। जीव जरीगा, धान की कटाई मा जीव जरीगा। जरा जाए कहूँ नेवतो वेवतो नाय परत बा कि दुइ चार दिन का छुट्टी मिल जाए धान पिसान काटे से। बड़की जिज्जी, ए बड़की जिज्जी, बड़की जिज्जी हो। अरे मोरी मैया, ई के आ बहिनी गोहरावत बा तनी दूर से? बड़की जिज्जी। अरे मटकी, कू कावा? भतार काटा मटका, सोझे नाय कह पावती है कि कावा बहिनी है, हई हम। आवा हो बहिनी, के हुआ? इहे हई। कह दिया खा, धान काटती है। आई कहीं भतार काटे ना काज करवावे। अच्छा तो तनहन रहे रे ललकी दखिनाही। और का जिज्जी, हमरे सब तो रहे ना, और के गोहराए? आ ललका दखिनहा बहिनी, एतना तोहरे सब जनी हमका मोहाथू हम नाय जानती रहे। देखती हा बहिनी, ये सहुआ थिन पक्की सहेली। बेचारिन से देखी नाय गवा, हम अकेले धान काटती रहन, आ हमार धान कटावे आई गई दोनों मिला। हाँ? ये ले, आपन काटी नाय पावत है, इनका कटावे आही मटका का। ए हे मटका जिज्जी, हियाँ हम तहार धान वान कटावे नाय आए हई। मटका भतार काट, पक्की गोइया हुए पक्की। तब का करे आए हे रे दखिनाही? ए बड़की जिज्जी, गंगापुरा हक पतोहिया न देखे चलबू? अरे हो देखा, आज तो दुलहिन देखे जाए के रहा। अरे जाए, यही कटिया में नेवतो भदरान बाटे, अखैया भाई। हाँ बहिनी, जाए तो रहा, मुला हमरे ध्यान ही नाई रहा तिनचो। अच्छा जिज्जी, चलते हुआ तो बतावा, और नहीं तो हमरे सब जाई, हमरे सब जात है देखे। अरे दखिनहा बहिनी, का बैठत ये हमार जाए तो हइये बा देखे। तो हम जाई देखी आई दुलहिनिया, गंगापुरा हो गए। धनवा कहिया कटे मटका धनवा, हैं? अरे अम्मा, अब्बे आउब तो कटबे करब धनवा, धनवा कहूँ चला जात बा। तू कटती नहीं यहाँ, अब्बे वैसे काट के वाला देबू आधा खेत। हाँ मटका, हम ज्यादा जवानी भे हई, हम चली धान काटी और तू चला घुमा। गंगापुरा हो। जानती है अम्मा, अकेले जाब त थोरे मिठाई मिले, और दोनों जनी चलब त थोरे थोरे ढेर के होई जाए। मटका भतार काटो, हरदम ही खाइम जीव लाग रही, हरदम। कई केतनी बड़ी जीभ है गे बाटे, ला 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 ला, भतार काटो के। ए बूढ़ा टूढ़ा, चले खुआ तो चला, नहीं का मार ऐंठती है, ए नहीं तो। चल रे ललकी दखिनही चल, काटा यही बूढ़ा भतार काटो अकेले। रुकी रहा मटका, हमहू चलत हई। देखती है बहिनी, एक्कै दाई गरियाइन बूढ़ा सुधरी गई। अच्छा, आवा बूढ़ा चला। हे ललका दखिनहा बहिनी, चला तिनची सड़िया वड़िया बदल लिया जाए, तब वही लागे चला जाए। अब वैसे चली मुँह देखावा लइ ली घरा। मुँह देखावा लिए खुआ तो लइ लिया, अब का साड़ी वाड़ी बदलबू? यही गाँव में तो जाए के बा दुल्हनिया देखे। ए तो वैसे का हुआ था, यही गाँव में देखे के रहे तो जैसे पाओ वैसे चला जाए। अरे तिनची नवा नवा पहिरे रहबू, नीक नीक पहिरे रहबू तो वसे इम्प्रेशन बढ़त है। तिनची बनी ठन के चलबू तो इज्जत होए, और नाई तो वैसे फटीचर बनी चली जाबू तो केहू पूछबो न करे पानियो। हाँ, बात तो सही कहती है बड़की जीजी। हाँ बहिनी, सही कहत है कि नहीं? छाप चला मटका। बड़की जीजी, खा लड्डू, खा, जलपान वलपान करा। अरे हाँ हो गंगापुरा हो, पानी वानी तो पीन लेबे, जब आए है तो पहले दुल्हनिया देखावा। अरे गंगापुरा हो चाची, बिना दुल्हन देखे पानी ना पीहे बड़की जीजी तोहरे घरे। अरे बहिनी, अंत कहूँ हुआ तब तक टोटी परी हुआ तीन की बड़की जीजी। का बहिनी, तोहरे सब जनी मार हु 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 लगाए हा। आई हाँ बहिनी, पहिले जवन काम करे है वका कैली कि खाइन पिए जुटी जाई। नहीं नहीं मटका, पहिले जवन करे है वका कैलिया। ए नहीं तो का जानी कहाँ से आज ठंटुक बैठी है मटका। त कोहा गंगापुरा हा, बड़ा नाव सुने है तोहरे पतोहिया के। गौवा में बड़ा नाव भवा बा, सब कहत हिन कि बहुत पढ़ी लिखी बा। हाँ बहिनी, पढ़ी लिखी तो हइये बा, पढ़ी लिखी बा बहिनी, सहूरदारी बा। आई चाहबे करी बहिनी, चाहबे करी, चतुरी खूब होए तब तो। आई हाँ, काहे ना बहिनी, चतुर तो हइये बा। बहिनी, खाना वाना खूब नीक नीक बनाए लियती होइहैं। का जानी बहिनी, इनके माई कहत तो रहिन कि बड़ा नीक नीक खाना बनावत हिन, अब बनाए के खवावे त जानी। का दुलहिन, सहिंदा वहिंदा बनाइ लिया थू कि नाय हो? ई सहिंदा का हुआ थे? लिया ले बहिनी, तू सहिंदा नाय जानतू? अरे इनकी वारी ना बनत होए जिज्जी। अरे जवन उर्दा के दलिया में पतवा लपेट के बनावा जात है बहिनी, तोहरे माई वाई नाय बनौती? अरे रहाई देती जिज्जी, ए नहीं तो सहिंदा फहिंदा के पाछे पड़ी है। पूछा गाना वाना गावे जाना थे कि नाय दुलहिनिया? अरे हाँ, एका तो हम भुलाइन गयन। तो कहो गंगापुरा हो, गौनई उनई तो गौतीन होए दुलहिनिया। कह दे तू एकाठी सुनावत हमरो सबका। अरे काहे ना जीजी, सुनाई दिया हो दुलहिन, सुनाई दिया। हाँ दुलहिन सुनावा, हमरो सब सुनी तिनची तोहर गौनई। हाँ हो दुलहिन, गौनैया सुनावा एकाठू। सुनाई दिया पतोहा, सुनाई दिया, देखा अम्मा कही दिहिन। कमल पानी में खिला रहता है, कमल पानी में खिला रहता है। आजकल के सासू का हाल मत पूछो, आजकल के सासू का हाल मत पूछो, हाल मत पूछो जी, हाल मत पूछो। हमेशा मन झगड़े में लगा रहता है, हमेशा मन झगड़े में लगा रहता है। कमल पानी में खिला रहता है, कमल पानी में खिला रहता है। आजकल के जेठनी का हाल मत पूछो, आजकल के जेठनी का हाल मत पूछो, हाल मत पूछो जी, हाल मत पूछो, हाल मत पूछो जी, हाल मत पूछो। अलग होने का मन बना रहता है, अलग होने का मन बना रहता है। कमल पानी में खिला रहता है, कमल पानी में खिला रहता है। अच्छा रह दिया, बस करा दादा, अब रतु सुनावा। अरे का बा हो गंगापुरा हो, ई तो गौनई हुए का हुआ फुरे फुर के कहती बा दुलहिनिया? मने सही बात ही हुए का, गलत थोड़ो कहती बा दुलहिनिया। हाँ और का, सही तो कहती नहीं बा। हाँ हाँ भतारा काटियो, तोहरे दू जनी त मजा आई नहीं गए। अरे अम्मा, तू तो वन्ना से बिगड़ी गई दादा। अरे शांत रहा, चुप रहा अम्मा, जाए दिया। कहो गंगापुरा हो, सुनत है दान दहेज बहुत पाए है। अरे जीजी, फुरे पाए है कि हुआ सुनत ही है? आई काहे ना जीजी, मिला तो हइये बाटे, मुला जतना उम्मीद केहे रहन उतना नाई मिला। अब बतावा जीजी, हमार बेटवा इंजीनियर, और इनके बाप कहे रहे हैं कि हम 6 लाख दहेज दियब, 6 लाख, तवन हो देखा 2 लाख में निपटाई दिहिन। देखा यह बुढ़ंचा के, कहिन के गाड़ी दे दिया, और चाहे रुपया दिया चाहे ना दिया, यही हमारा हमार बाबू खेत बेच दिहिन और चार पहिया गाड़ी लइके दिहिन, तब बूढ़ा टूढ़ा के छीना नाई भरा। रहा बूढ़ा, हम तोहका सोझ करी थी। अरे चला हटावा हो गंगापुरा, हा बहुत पायु जाना, इतना गाँव में केउ पाए नाई ना। अभागा बड़की जिज्जी, पाए नाई कुली हई। पहिलवे हम हुआँ बियाह नाई करइया रहन, उ तो हमार बेटउआ जिद्दी आइ गवा हा, कहे कि हम बियाह करब तो वहीं करब, नाई करबे न करब, ऐसे हम हारि गयन है। अब तो हमरे बर्दाश्त नाई ना। हे सासू बोलो ना कड़वे बोल, किसी दिन मैं भी बोलूंगी। ओ सासू बोलो ना कड़वे बोल, किसी दिन मैं भी बोलूंगी। तुम हमें सताओगी, कसर हम ले लेंगे किसी दिन। ओ सासू बोलो ना कड़वे बोल, किसी दिन मैं भी बोलूंगी। आही रे मोरी मैया, जवन टपाका पतोह पाए हैं तो गंगापुरा हो। अरे तू काव कसर निकाल लेबू हमारी, बहुत देखन तू है ऐसा। आजे गौने आई, आजे तोहरे बोली निखरै लागी। मैं हूँ बौहर नई नबेली, नाको चना चबवा दूंगी। ओ सासू, मैं हूँ बौहर नई नबेली, नाको चना चबवा दूंगी। सासू तू तो बड़ी लालची, तुझको सबक सिखा दूंगी। ओ सासू मेरी बड़ी लालची, तुझको सबक सिखा दूंगी। जितना दहेज लिया पापा से, हाँ, जितना दहेज लिया पापा से, उसकी कसर निकालूंगी। मैं हूँ बौहर नई नबेली, नाको चना चबवा दूंगी। सासू तुम तो बर्तन मांजो, ससुर से पोछा लगवा लूंगी। हाँ, सासू तुम तो बर्तन मांजो, ससुर से पोछा लगवा लूंगी। छोटी ननद से सांझ सबेरे, हाँ, छोटी ननद से सांझ सबेरे पानी मैं भरवाऊंगी। छोटी ननद से सांझ सबेरे पानी मैं भरवाऊंगी। मैं हूँ बौहर नई नबेली, सबको नाच नचाऊंगी। हाँ?